हे ललका जिज्जी हे, आ चली बड़की जिज्जी के तमाम खीरा लाग है। देखे ना कलिया गए रहन पिंकिया के लइका स्कूले, आ चली तो ले आवा जा तो। चलो बहिनी चलो। आहि रे मोरी मैया हो, ई फराई देखो दादा, का जनी कहाँ बिया पाई जाथी, अब मांगे लागत तो कहिया बस हमरे दुइये तीने बिया रहा बुआई दिहन। सही बताइत हल ललका जिज्जी, बड़की जिज्जी बड़ी बेकार है, देखा तू कैस फरा है, मार तार के कुप्पा घोमची लाग है ददई। अरे सही ना कहा दखिनहा रे ददई हो, ई तो चाहे छील के खावा जाए बढ़िया नून लगाई के, अब बहिनी चाहे जौनी मेर खाओ, आ चाहे सोना बीच बनाओ, अरे बड़ा खाए में मजा आए जाई। अजा जिज्जी माने तू हो बाटी, ई सोना बीच का हो दादा, खीरा कहूँ सोना बीच बनत है? अरे हमरे उहे कहत रही पिंकिया कि मम्मी हो ले आओ खीरा, तब सोना बीच बनावा जाई। और जौन ब्रेडवा धई के बनाए जात है, लगाए जात है, गोल गोल काट के धई जात है, का कही जात है वका? अजा हमार जिज्जी तो हो बाटू माने सैंडविच कही जात है वका, सोना बीच जौन कहत हो। वही ताई हमहू आयन है, आज है छुट्टी, तो कलुआ कहे मम्मी बना डारा है खीरा, और तो कुल रहा अपन चुकंदर उकंदर रहा, और कुल रहा, खाली खीरवा नाई रहा। ये हम कहन बड़की जिज्जी खेतवा में देखे रहन, चली देखी तब बतिये रहा जिज्जी, आई तो जवन बड़ा बड़ा होई गया है ददई। हाँ तो हमहू लइके चलब हुआ सैंडविच बनाइब, अब बढ़िया खावा जाई चटनी पीस कर। हे दखिनहा, कहूँ बड़की जिज्जी आई गई ना, तो ये अपना सबके चटनी पीस दिया का जान लिहू, और लखते रही हुई है कि इनके सब जात हैं। और जा, वो हमसे पूछी मिली है रहिया में, कहीं दखिनहा बड़े जने देखी है, हम कहेन हे जिज्जी, हो ही वलिया गए हैं दुकनिया पे, वही पिछवे गई है, तैसे तो हम नागी के आयन है, तुम्हें बलाए के लेकर। जब तक वन्ना हेर का लई है, तब तक अपने सब तो ना दुई ग्यारह हो जावा जाए कि यहाँ इनके खतम रहा जाए। अरे सही कहा थी दखनहिया, बड़ा सुन्नर सुन्नर खीरा है दादा, तो देखे हमरे मुँह में तो बड़ा पानी आवत है, राम रे, राम धे काव कही। अहे जिज्जी, देखा थी क्या, माने चिकन चिकन कितना सुन्नर सुन्नर फरा है, का जानी कहाँ बिया पाई जात ही वह, और लाई बैठाई दिया थी, इतना सुन्नर का होई जात है। ये जानी ना आई, हुआं से लइका आई है, फ्रेमवा से, फ्रेमवा से लइका आई है, फ्रेमवा वाला बुआ, तो बढ़िया बढ़िया खीरा हुआ था। अरे चाहे जौन चीज बोओ, तौने बढ़िया हुआ था। अच्छा हे ललका जिज्जी, अब देर ना करो बिल्कुल से। अनाई वो लौटिन परी हुई है, जनते हो, उन्हें चलत देरी नाई लागत है। एक परग हे धरत ही, तो एक परग हो धरत ही। चारा परग में आए खेतवा पहुँच जई हैं। राम धे कही तो जिक का चान है ददई, जिक का चान है। ये आदमी से कहेन ओका चलो सींच दिया, सींचे लायक भा है बढ़िया। और यहाँ लगन चल जाई, आपन बढ़िया दाम मिल जाई। हो देखो पैबा नाई कियन का जानी कहाँ। आ चली देखी आपन ना हुए तो केहू चिरौरी करी सिंचाई का जानी कहाँ घूमत टहरत है। हे दखिनहा, तू ले झट से तो, आ नहीं तो औता होइहैं बड़की दीदी, सही बताई था। हाई ले, इतना तूरा, इतना पकड़ा, इतना हमहू तूर ली, आई हथवा में बझाए का चलो, इतना लुकवा लेके चलो, भागते यहाँ से। हे ललका जिज्जी, आ चलो झट से, अब चलो, अब देर ना करो बिल्कुल से, अब इतना बहुत होई गा है बनावे भर का। इनके भरोसे रात खेत बारी एकदम बिलाए जाई। आ चली देखी तो, चली देखी अपन कैसन बाटे, कैसन नाई, बाढ़ बाढ़ बा खीरवा कि नाई बाढ़ बा। आज का रोज होइगा गबो नाई किहन। आ चली देखी तो चटक गई खेतौ। अरे हे दखिनहा, अरे ज्यादा हो, ई तो जान पर तो बड़की जिज्जी आवत है ददई, अब का होई? अब जिया तो सुनात ददई, जान पर तो सही आवत है। अरे मोरी मैया हो, अब का होई ददई, अब का होई? अरे मने हो, देखो कहो, अब तो जीव जार दिहु, दुनो जनी एकदम जीव जार दिहु। मने इतना इतना खीरवा किया से पूछ के तूरी हुआ, किया से पूछ के तूरी हुआ। आ यही मुँह बाय बाय खाबो करत गई हुआ, अब यही मुँह ढक्कन एस खुलन है बिल्कुल से। राम धे कही से दादा, मने हो देखो, आधा घंटा खेते में ऐसा नाई जात देरी होए लाग। और आई सुलगाए नहीं दुनो जनी, हेंगाए है यार, हेंगाए, हेंगाए धरे है दुनो जनी। कैसे पूछ के तूरी वहाँ, कैसे पूछ के तूरी है तोहरे दुनो जनी? बताओ, हम ही लागे बताओ। और नाई ठीक नाई खाई अब्बा, बताई से दखिनहा ओ ललका दुनो जनी। अरे जीजी, तू कब आऊ दादा? हम तो तुम्हार देखबाई नाई किहन। अब आई देखी तो है। अरे हम आसमानवा में से गिरे हैं तो कहाँ से तू देखबू? मने आई तो तब से बोली तो जान पता कना ठूठी ना आए रहो का? खाली ये मुँह ढक्कन खुला है। अरे बड़की जिज्जी, तू तो गए रहू बड़े जने कहिया रे, तब तो ये खेतवा का तनी घरे टुपुक कर रहो। अच्छा, अब जानेन दादा तू है। मने जाने वो अन्ना हेरे गरन तो अन्ना सारा दिन हम हेरबई करब, यक्का काम है। जानत रहन कि अब अन्ना हेरे जाए तो खेतवा में जरूर के पहुँची, यही से अन्ना नाई पान तुरंत खेतवा में। घसवट पसवट के जाई उठाए लाई। आ जा जिज्जी, तुहूँ बाटी मने, तुहूँ है जौन कहत हियउ। अरे आज हम तुरही क होत हम तुहसे ना मांगी। अरे तो यहीं धरा रहा, का जानी के तूरे रहा। तो हमरे सब कान उहे देखन, देख देख हथवा में लियाई, तब तो हमरे सब मुँहे बाय है ददई। इतना इतना खीरा नुकसान करे है। अब चला चला जाई बड़की जिज्जी देखावा जाई। अच्छा, अब जाने तोहरा सबका लीला है। मने तूरी तोहरे सब कहत हियउ तूर तूर धरा रहा। अजा बड़ी जिज्जी, अब कौन पता बड़कनू आई तूर के धइका गए हुए कि धइका जाइत हब्बे, आइत ह तब आपन घरे लइके जाब, नहीं आपन नोन वोन लगाए के कहूँ बेचिहा चिहा। अरे वाह, वही खेते थोरी आवत है, वही नाते मेरे घर सीजा लाई भय रहा, आए ना होई देखत तो कहाँ पकड़ी पाइत आए। हे ललका जिज्जी, कुछ जुगाड़ लगाओ, और नाई आज ही मोटकी जाए ना दियाई, बताए दी था मरबो करी, खीरवा तो लइन लियाई, बिना कुछ सोचे सोचे कुछ जुगाड़ लगाओ। का खुसर फुसर हुआ था दोनों जनी में? ये कुछ नाई जिज्जी, वह कहा जात हम यकी जमाना नाई रहि गवा, जानी और काव कहत रहन। अहे जिज्जी, गबुन ददई के गोहार लागत तू नाई सुनत हियो? ये तो सुनात है ददई, इतना तेज गोहार लागत। हे दखिना, फेंको खीरा, चली भाग के दादा, गाँव गोहार लागत, का जनी का होइगा। अरे कहाँ बहिनी कहाँ, हमरे तो नाई कनवा सुनात बा। आय, तोरे सबके सुनात है? अरे आज जिज्जी तो ये तो कहत रहो कनवा हमरे किलनिया लाग रहा, कम सुनी था, तब कहाँ तोहरे सुनाई? सुना मने तोहरे घर को ये गोहारिया लाग है, कुछ मने धरे वरे तो नाई रही हो। आई रे ददई हो, खनवा बनाए लकड़िया चूल्हा धर दिया ददई, मड़ैया तो नाई बरी गई रे ददई, अब का हुई? ये तो बड़की जिज्जी दौड़ाओ, अरे दौड़ा दौड़ा ददई, नाई जर जाई खीरवा, खीरवा रह जाई तहार। आई रे बपई हो, अब का करी, वो दहिजू पूत का जानी कहाँ घूमे गा है, घूमे गा है कहीं का, आज घूमे आज सुलुक गा, मड़ा ओढ़ा सब जर जइहाँ, कौन रह जाई। अरे राम हो। अरे दादा, जब मने तोहरे से तब बस नाई सुनत ही गोहार लागे, तब वही बताई है, आय? अरे हे बड़की जिज्जी, बहस करे का नाई टाइम है, और झट से दौड़ा चला, हमरा सब फेंक के खीरा उता है। अरे चली तो, चली तो दादा, चली था। आओ बहिनी, तोहरा सब आवत जाओ दादा। अरे जाओ जिज्जी, जवने के जुगाड़ लगाए ददई। अरे वनके हुआस नाई रहि गवा बड़की जिज्जी के, राम धे कही था, हुआस नाई रहि गवा दिया ही मुन के। जो कहीं घरा गई या नाई, कहीं कहूँ आग वाग लाग रहा, तब तो अपने सबका खबर ली है। आ जाओ, पत्ती कह दिया जाई मने, कहाँ अरे यहाँ वहाँ बताए दिया जाई, तुहूँ बाटी चले कले के झट से आपन लुकवाए पुकवाए के का खावा पियावा जा बनाए बनाए के। और जान बची दादा लाखों पाए। तो हाँ भैया बाबू, हम सब जाइत अपने घरे बनावे आपन सैंडविच, अब तहरा सब बनाओ खाओ भैया बाबू बहिनी। हाँ, हमरे वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट कर दियो और सब्सक्राइब जरूर कर दियो। चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। अब मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप सबसे धन्यवाद।